बाबू। हाँ बेटा। अम्मी कहत रहे, इतना दिन नौकरी करे, सब जौन पैसा भेजत रहे, सब कहूँ न कहूँ लगौते रहे है। हाँ, बनबई भा, घरे दुआर तो बना, घर दुआर नाहीं बन पाए। तब? ये एक ही इनारा बनवाए। इनारा बनवाए, खेत बारी लिखवाई लीन। हाँ। अब हम कहत रहे, रिटायर भा, जौन पैसवा होए कुछ ले आवा, ओकर बगलिए घर बनवाई ली, पुराने बखरिए के लगा, बखरिए गिरवाई देई। आउ या देखत है नहु, सुनीलो शादी करे लायक होइ गया। हाँ। होइ तो गए हैं बच्चा। आज के जमाना देखत है, बिना घर दुआर शादी ब्याह ना होत बाटे। अबे हमार का बियाह करबा भैया, अबे हम कई दिन खाइए यही। अच्छा ठीक है, चुप रहा, तनी दू जने सयान बात करत हैं, तसल्ली करे रहा बेटवा, तोहार बियाहवा त करे के परबई। ऐसा है जवन जिंदगी में कमाने। हाँ बाबू। लइके शुरू से लेके आखिरी तक। हाँ। ओका सब खेती बारी, तोहरे सबके पढ़ाई लिखाई, परवरिश, तोहरे शादी बियाह में सब तो होइ गया। अब बचा ही का अब हमरे पास? हाँ बाबू, जाना तो है ओकर। हाँ, अब का बचा बा? हम ही कहे बाबू, जौन कुछ रिटायर भा पाए आ, ओकर बनाए ली। ना भियान यही कहबा, जौन है तू सब घरे रहा, उल्टा सीधा पैसा खराब कर डाया। कहाँ बचा बा बेटवा? सब तो तोहरे नौना से भेजत रहे। पेंशनिया का भाई बाबू, पेंशनिया जौन आवत है हर महीनवा। तो तोहार सब के खर्चवा ना चलाइत? खर्चवा का, चड्ढी बनियानी लियाई देत है बस उहै। अरे बेटवा, चड्ढी बनियानी पैसे के आवा था। चड्ढी बनियानी कहूँ गिरी रहा था का? अरे ते 5-6 हजार रुपया हर महीना आवा था, चड्ढिन बनियानी में चुक जात है सब। ऐसा है बेटवा। हाँ बाबू। तू तो आपन मेहरारू लड़के तोहार होइ गए हैं, अपन परिवार बसाए लेहे यहाँ। हाँ। ठीक है। हाँ। तो सबसे बड़ी चिंता ये नहीं की बात है, सबसे बड़ी चिंता ये नहीं कि हमार रात दिन हमार जीव खाए जात। ये नहीं तो चिंता हमहू के सतावत बा बाबू, का करी बतावा हम। आज ते चला यहाँ, हाँ, हमरी जगह बाप का फर्ज अदा करे बेटवा। हाँ। हाँ, भाई ना होई तोहार बेटवा है। हाँ। आज हम भियान आँखी मान ले मून लेहे, हाँ, तो इनकर के होई? हाँ, इनकर के होई? आँखी? अरे बाबू, अबे तो खोले यहाँ। हाँ बेटवा, अबे खोले यही। ठीक है। अरे, हम ही कहत ही, भियान अगर हम मर गए, भियान अगर हम मर गए। ना बाबू, भियान जिन मरा, परसों मर जाए। तो चला, तोहार बात मान देख ले। इनकर ऐसे बोलत ही, जब ड्यूटी पे रहे, ऐसे हमहू से बहस करें। हाँ, तो लड़किया तो है गई है। जब यह समझ होत उनके, तो का करे आज ये बहेवा के भौते, काहे के बहेरे के बिया फोड़ते? हाँ, बाबू इतना मेहनत करे, नौकरी ना मिली हमें, लेकिन जितना कहत रहे उतना करत रहे, इनहू पूछा कबहू करत ही हमार कहा। अरे ठीक है, लड़कियां हैं। अच्छा, एक बात बतावा, अब तोहका कौनो चीज की कमी बा? नाही बाबू, कमी तो ना बात है। जवन कमाने है बनौबे भए। हाँ। एको बिगाड़े यही? नाही बाबू, तो सही आटे, हम बिगाड़े बाबू, जितना कहा उतने बनाए। नाही, नाही, ये तो लायकी है। तब? अब मेहररू आई के पतोह सुघर मिल गई है, हैं? हाँ। लायक बा। हाँ। हैं, कौनो दिक्कत बा ना। चला ठीक बा बाबू। अच्छा, ऐसा है, जाते तनी हम खेत देखे आवे। हाँ। हैं? देखे तनी के अगर होय तो खाना पीना, हैं? ठीक है बाबू। टाइम से नहु के पूछ ले, नहाए धोए ले बेटवा, हैं? ठीक है बाबू। भुखाई गया का? अरे हम नान भुखान बेटवा, तोहका कहत ही। अबे हम ना खाबे। बाबू। खियाई दे है। 20 दाएं कई दिन बीड़ी जिन पिया करा, यही बेरे तू बिगड़ जात, हमका कहबा, हमका बीड़ी ना पिए देते। अरे बेटवा, बीड़ी अब खत्म होइ गई बा। अच्छा, हम जाए तनी खेतवा देखे आई। जा देखे आवा, जा। भैया, हम जात ही खेले। हाँ, जा, तू खेलबे करबा, और का करबा? खेले जात हा, जवन जानत ही। दिन भर लेटे रहोगे, कुछ करना है कि नहीं? का करे के बा, बतावा? देख रहे हो, मेरे नाक की नथिया टूट गई है, बनवाए एक हफ्ते हो गए पूरा। का करी, तोहका कुल जौन आए उहे भा, बाबू जब से रिटायर भा, तब से खर्चे लगाए ही। आ सुनीले घूमत हा, पढ़ाई लिखाई, शादी ब्याह उनकर करे का है। आ दुआरे देखत यहाँ गिट्टी गिरवाई दी, उन्हीं में लग गो 50,000 रुपया। शादी उदी की ठेका हम नहीं लिए, ठीक है? मुझे जो मंगा रहे वही चाहिए, ओके? चला ठीक बा, तनिक नीक आ। आओ बैठा, बैठा पहले। काहे गुस्सा दिए? का तोहार कमी है, बताओ? मेरा मेकअप किट नहीं है, खत्म हो गया है और मेरी नाक की नथिया टूट गई है। हाँ। मुझे चाहिए। तो का करी, सोनार बन जाई हम? नहीं, बनवाना है, चाहिए हमें। बाबू के समस्या समझत ना यार। बाबू जौन पैसा दे तो ओका हम घरे दुआरे में लगाए दीन ही। घर दुआर बने कि ना बने, एका बतावा। बतावा कैसे करी? अब क्या होगा कि मैं क्या जानूं, मुझे सामान चाहिए मेरा और कुछ नहीं। घर दुआर ना बने? बनवाओ चाहे ना बनवाओ, ठीक है, मुझे सामान चाहिए और कुछ नहीं जानते हम। तोहरी तरह और केहू है आरी पड़ोसे में? अगर नहीं करना था तो शादी करके क्यों लाए आप हमें? चार अक्षर पढ़ लीन यहाँ, ओकरे बाद अंग्रेज के बन गई है बिटिया। जब देखा तब तोहका हरदम सामान ही चाहत रहा था। पूरा घर दुआर, खेती बारी सब हमरे जिम्मे। हमार बाप बुढ़ान है, गा है खेत देखे। जब आपसे ना कहें तो किससे कहें? गांव वाले से कहें? ठीक है, तनिक नीक किया है तू, ई बरे तोहरे ऊपर मरत ही, ना तो हमका बहुत मिलत ही। ठीक है, हाँ, हमका मिले वाले बहुत हाँ। ठीक है, तू अब आई है, तोहार हम पूरा करब, हर एक चीज पूरा करब, लेकिन कम से कम शांत रहा, घर दुआर बनाई दे, जवन तोहका जरूरी हो ओका हम दे देबै, ओका हम लियाए खरीद के दे देब, ओका भी चिंता जिन करा, आ ज्यादा जिन हमका उ करा करा, लियाए दे देब। पहले बताओ, खाना वाना बनाया है कि नहीं? बना है खाना। बना है ना? हाँ। हाँ, तो बस ठीक बा, आवत हम बाबू, यहीं खाना पीना दे दे, आराम से खा। देखा, बाबू है नौकरी से रिटायर भा, उनका मिलाए रहा तबे तो, जब तू हमरे बाबू के ऐसे कहबू कि हमका ई चाहे, ऊ चाहे, तो हम बाबू से केतना मांगबे पैसे कौड़ी, बताओ। अरे, उनकी बात हम सुन सुन के एकदम मेरा दिमाग खराब हो गया, ठीक है? कभी मेरा सर दुखता है, कभी पैर दुखता है, ऐसे बोलते रहते हैं, दिमाग एकदम खराब हो गया मेरा, ठीक है? मैं और नहीं सुनूंगी अब। बाबू हमार बीमारी है? और क्या? मतलब बाबू हमारे तोहरे दिमाग पे चढ़ा, तोहार सर दर्द करे लागल सा। मेरा नहीं, उनका दर्द होता है। मैं सुनते सुनते एकदम मेरा दिमाग खराब हो गया, मैं और नहीं सुन सकती अब। और न सुनबू? नहीं। हमरे बाबू के बारे में और जिन कहू ना, हमहू न सुन सकब अब। क्या कर लोगे? जौन कही दीन, अब बाबू के बारे में हमरे बात जिन करू। बस, बहुत होई के बात कही चुकी है। अब बात हमरे बाबू के एको बुराई सुनब ना। क्या करेंगे आप? केकर कमाई खात हू तू? वही कमात हा, हम कमात ही का? वही कमाई लिया के देत हा, तो वही खात हू। पहले सुना, बाबू के नाम से कितना पैसा जमा है। ऐसे तू बाबू के देख के जरत रहबू। मान ला हमसे तू कहत है, ऐसे बाबू कहे लगबू, तो बाबू कितना में ही। बाबू के नाम ढेर सारा पैसा है, प्यार से बतलाए के पैसा ले का है, ठीक है? तोहार हर एक कोशिश पूरा होए। हम कमात ही का? बाबू कमात, हम मयावा करा, खाना पीना हमरे बाबू के देहे जा, सतावा उतावा जिन। चलिए ठीक है, लेकिन मेरा सामान कैसे होगा, कैसे लाएंगे आप, बताइए हमें। हाँ, तोहरे सामान के व्यवस्था करब हम। बाबू से कौनो बहाना मांग पैसा लेके आउब, तब तोहका हम व्यवस्था, तोहार पूरा सामान ले आउब। अच्छा, के पूरा करता है? पड़ोसी आवत ही का पूरा करे? मैं जान रही हूँ। हाँ। इसीलिए तो बोल रही हूँ। पड़ोसी ना आए होते, ठीक है, हम ही पूरा करब, ठीक बाटे। चलो, होई गयो बाबू, लेकिन हमरे कबहूँ कुछ कहा जिन करब, ठीक? ठीक है, हम तोहार पूरा। ए दुल्हन! का बाबू? अरे खनवा कह दे भेजा है बेटवा, जल्दी भेजा, भूख बहुत जोर के लाग बा, सबेरे के निकरा है ही। अच्छा। जल्दी ले आवे। सुनता है? बाबू कहत हा, जा तुरंत खाना निकाल, जा तुरंत बाबू खाना निकाल दे। बुढ़ा है कि जानवर हो गया, दिन भर खाना रहता है बस इसको। का जनी का करे लागिन, भूख मार जान निकली जात बा। अरे लई आओ दुल्हनिया। लो, ठूस लो। इतना कमाई धमाई की जिंदगी में इनका लड़का के तरह पाले, लेकिन जिंदगी में कमात कमात मर गए, लेकिन ई प्याज मरचा नून खाए के दे दिया है। का कही भगवान, ये बेटवा पतोह न दे, ऐसी बढ़िया बुढ़ापा मौत नाय दे दे भाई भगवान। अब यह बुढ़ाई दाई कहाँ जाई, इनका चिरई की नाई। पालत पालत मरि गए जिंदगी भे, लेकिन हमका का देखा भैया, एका देखिन के भूख मर जात बा भगवान। अब का खवाई? ई प्याज नून खवाए खवाए, अब ना खाब, जा मर जाए भगवान। कहाँ आया तू, खाए काहे नाहीं लेता? हम काहे पगला के चिंता बनाए, घर दुआर छोड़ के भाग जाए। चली देखी, नहीं मिस्त्री हेरे गया। बाबू खनवा नहीं खाएन, का का कर दिया? कस रे? सुनात नहीं आएगा? क्या हुआ? बाबू खाना नहीं खाएन। मुझे क्या पता, चाहे खाए चाहे ना खाए, मुझे देना था मैं दे दी, चाहे खाए या भाड़ में जाए, मुझसे कोई मत। बतावा, इहे खइहीं जौन देनी है तू? ई नून, पियाज, मरचा धई दीनी है, यही तोहका खियावा जाए, खाबू? सब्जी और रोटी खत्म हो गया, ठीक है? जो मिला है वही खा ले, नहीं तो कोई बात ही नहीं, मत खाए, मुझसे कोई मतलब नहीं। कैसे खतम होइ गया? तोहका 52 मेल के मेकअप चाहे, आ सब्जी दाल खतम होइ गई, लियावत रहा, खतम होइ गई। ऐसे तोहका बुढ़े के कारण मैं मेकअप ना करूं अपना, ये हो नहीं सकता, ठीक है? अच्छा, मतलब बुढ़ा खातिर तू मेकअप करबू और खाए चाहे मर जाए। और क्या, मुझसे कोई मतलब नहीं। दाल नून ना है घरे में? नहीं है, कुछ नहीं है, उसके लिए तो बिल्कुल नहीं है, कुछ नहीं है, ठीक है? चला ठीक बा, जा, जा तू। बाबू। हाँ भैया। का बा, खाना काहे नाहीं खाया? भूख ही नाहीं रही बेटवा, खाए तब जौन खवान। कहाँ खाया? पूरा खाना छोड़ दीन है, का बात है, बतावा? खाए बेटवा, भूख नाहीं न, पेट में दर्द रहा, हाँ। नाहीं खवान। सही रहा। ई काहे रोवत हा बाबू, तू का बात है, हमसे बतावा ना। आँखी में कतवार गिर गया है बेटवा भैया। रोऊब काहे के? अब इतना बड़ा भरा पूरा परिवार बा, काहे के रोऊब? कौन चीज के भगवान हमका कम करे हैं जो रोऊब? कम त नाहीं बा बाबू, जौन जौन तू कहा ओका ओका हम करत ही, हम मानत ही पैसा तोहार लागत बा, लेकिन हम करते ही गिट्टी उट्टी देखा गिरवाए दीन ही अब। हाँ। बेटवा तोहरे सबके रहाई के, तोहरे सबके बरे कमान ही, जहाँ हमार परिवार सुखी वहीं हमहू सुखी, समझत है? हाँ भैया। का भा, नून पियाज मरचा देस इहे बात है? नाही बेटवा, जवन घरे में होए तवने मिले खाए के की, और सबके साथे चलावे के बात, जब सबके खाई उहे हमहू के मिले, का हमका बरे अलग से बनाई? बाबू तू हमका बतावा, इहे बात होए तो तू हमका बतावा भाई, उनका हम सही कहि देबे। नाही भैया नाही, नाही कुछ नाही, अब लड़के आए हैं, अब ऐसा कौनो बात नाही न, मने भूख ना रहे, पेट में दर्द रहा, यहाँ से खाए जवन खवान खाए, ठीक है। ऐसा है भैया, तनी जाते तुम चौपाल में। हाँ। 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 वही तनी के बैठब, तनी गप सड़ाका होए, अच्छा। हमरो मनान हो जाए। आ तू दुकानी पे नाही गया अभी तक, तू चला जा दुकानी पे। बाबू बहुत देखे खाए ना, अरे, यार समझ ला, ओका। हम खानो ना खाब अब। सुनील के खाएस कि नाहीं बेटवा, सुनीलो के बोलाई ले। कहाँ खेले अबे, उबे नहीं भैनो। नाहीं देखा कहाँ है सुनील के ले आए ले, उनहु के तनी ध्यान रखा, उ तो पगला, हमरे तो समझ में नहीं आवत। चला ठीक है, हाँ। आवे सुनीलो। हाँ, सुनील के तनी भैया ध्यान रखे रहा। ठीक है बाबू जा। आइए। भैया। आइए अब वहीं की? हाँ भैया, आइए। तू कै बजे गया खेले? अबे तो गवई भाई, ज्यादा से ज्यादा आधा घंटा भवा। घरे दुआरे के टेंशन ना आया है? तू तो हइये यहाँ भैया, हमका कौन टेंशन? भैया हइये हैं, भैया कहाँ कहाँ देखी? बतावा हमें, बाबू जनते यहाँ अब बुढ़ाई गया है, एकदम कौनो काम करे ला ना आई है। का भैया, बाबू खाना खाएन? हाँ बाबू खाएन ओएन, सबसे ज्यादा चिंता हमका तोहार लगी बा, बाबू से ज्यादा। सुधरत नाही यार, दिन दिन भर क्रिकेट खेलबा, मैच खेलबा, ना खाना सुध आए, ना पढ़ाई, ना लिखाई। बतावा, हम गिट्टी गिरवाए दिन, मिस्त्री हेर के आई जाही, अब तोहार पता ही नहीं लागत है। बाबू खाए लेन ना? हाँ बाबू खाए हैं। ठीक है। कहाँ गई भौजी? घरा में है। भौजी, ए भौजी, भौजी रे। भैया काहे बोलत ना, सोई गई का? बैठा, सोए ना आएगे, बुलावत ही। खाना ना खाबे कि जाबे फिर खेले कहूँ? नाही, हम अभी ना खाबे, अबे हम जाबे। कहाँ जाबे? हाँ, अबे हम जाबे खेले। नाही भैया। जौनी दिन हमरी तरह शादी बियाह हो जाए, मूड़े पे टेंशन पड़ जाए, डेंगना तरह का टाइम जब आई जाए मेहरारू ना, तो पता लागे। अबे तो हम यही कही देते ही। डग जाए ना, हम ना डवाऊ, समझे? हाँ। जिन डवावा डेंगना। हाँ। चला ठीक है, बाबू से तनिक चला गाहा चौपाल में, हम चली तनिक नहीं वो खोदवावे का है, ओका देख ले। आ चला हमरे साथे लाई चला, जा जिन करा। चला, हाँ, साथे लाई चला, तू काम करावा, आवा। चलो।